हरे राम नाम नदिया सुगम बही जाई, ओहमा केहू केहू नहाय। राम नाम नदिया सुगम बही जाई, ओहमा केहू केहू नहाय। अरे ब्रह्मा नहानेनी, विष्णु नहानेनी, ब्रह्मा नहानेनी, विष्णु नहानेनी, अरे शंकर नहाए अपन डमरू बजाई, ओहमा केहू केहू नहाय। लगभग समय आइ गई, बेहनी बड़ी बड़ी होइ जाए, रुरान जात एकदम। पतोहिया बा नाई घरे, मनई तिनई मिलते नाई हन। अब जाई हम ओकरे नैहरे, ओकर लिया आई, कम से कम आए, धानवत लगाए, अकेले हम बेहन उपार दे, उ लगाए दे, लग जाए, चले जाई अब। मनई तिनई घरे, और ठिकाने? मिठाई उठाई झोला में ले लेबै, छाता ले जाए, बरसों से पानी वानी, ये चप्पल बाटे, ले चलते हुए लगे निचका पहिर ले, ना टूट जाए, का फायदा छियारी के। बरसों से पानी तान ले छतवा, नाई थे पता लाग, बरसे लागे भीग जाब, का फायदा के कोटे के बाटे। चलते हैं। तो नहीं, नहीं लिया, ये मजा आ जाए। ले जाऊंगा। कहूँगा तो यही लागत बा, कौनो भोड़िया वाला देखातो ना, रस्तो पूछ ले। हैं? एक लवंडा बा, पूछत ही। ए बच्चा, है, हियाँ, हियाँ। का? ई बताओ भैया। हाँ। हम समधियाने जात ही। हाँ। और पहिले पहिले जाते बिस्कुट ले जाए के पड़े। हाँ, ले जाए के पड़े। कौनो दुकान उकान बा बिस्कुट के? वही दुकान बा, रास्ता मिले, चला जा। ई काहे चप्पलवा डंडिया में टांगे हा? डंडी में टांगे ही? हाँ। लाठी है, डंडी है, मोतिया बिंद भर का तो रखी है में। अरे भाई। यहाँ पे टांगे बेटवा, यहाँ महंगाई में जनता ही है। हाँ। बहुत महंग चप्पल मिलत है ना। हाँ। ई चप्पल हमरे बाबू पहनत रहे। अच्छा। वो जब मर गए, तो हम एका जोगे रखे ही। अच्छा। मतलब बहुत दिना चप्पल है। अरे, महंगाई में जनता है, बच्चा कमाए धमाए बा ना। वहीं बा दुकान। नौकरी फौकरी मिले के ना ने, जात ही। ठीक बा। तोहार भला हो, तोहार पोता बढ़े। काम चल जाए। लागत घर ही है, यह है। केहू घर है ना, देखात ना आइने। चलता ही, होई था ये घरे। ए, हमरे समधी भाई सोवत हाँ का? का हो? ए, ए भगत। के है यार? अरे तोहार समधी यही भैया, अउ ठीक बा? हाँ, हाँ, आओ बैठा, बैठा। ऐसा सोवत है जना घोड़ी बेचे है राजू। हाँ भाई तू। अरे चिन्हत ना तो समधी यही के है भाई तू। एमे लठियम का ले है तू? अखिया फूटी का तोहर का ले, चप्पल आय और का ले है यार? छाता के टांगे? बरसई लागे तब का करब? छाता रस्ता में मिले का कहता हूँ? इतना बढ़िया बढ़िया कपड़ा पहन के आई हो ना, छाता। अरे देखे कहाँ धरत है? चप्पल रखी कहाँ है? अरे तो कहाँ रखी है? वहाँ कहा भाई खटिए बैठे जगह है तो का करी बताऊ बे? एका पहले अपने मुड़े धरा। मुड़े बना यार। हाँ, कि नहीं, चप्पल है, भूल रख पहले। एकदम नीचू का आदमी। यार। सब पहिन का होते हैं, ससुर के लाठी खिया जाए महंगाई में भैया, चप्पल खिया जाए तो कहाँ पाओ तू सब बतावत है। ये हाँ। ये बतावा। इनमें पन्नियों का लिए है। मिठाई बा, ले जा घर में खाया, हम बाहर नहीं निकल। का है लखत यार? ले जा घरे में, पतोहिया हो, वो खिया जाए तो खा ले। ऊ लूज वाली मिठाई है, ऊ छेना वाला, ऊ दबे है। अच्छा कि नहीं? अब ऐसन करा, तू बैठे, पानी न पीऊ, हम जानता ही मिर्चू खुदे ही हमसे ज्यादा तू मक्खी चूसा है। और पतोहिया के जल्दी जौन है, हाँ। तैयार कराई दे। हाँ। लगवई समय जनते ही धान लगई के बाटे हमार, हम अजू लिया के जाते हैं। बिना फोन वोन लगाए मुँह उठाई चला आई है, हमार धनवा के लगाया? तो कहाँ हमरे फोनवा बाटे, फोन लगाई दे या यहाँ। मना ही नहीं, बिदाई करम लिया जा बस, फालतू बकवास हम जिन कर। फोन वोन लगवाए लिए होता, अब लुगा सुगा लेहे नाही। अरे तो पैसा दे, हम लुगा खरीद ले बजरिया में, बहुत बाजार पड़ा फिर आई है। ये बात साफ हो, कौन से जा खरीद। रुका, बिटियो से पूछ ले जाए कि नहीं। वो मलकिन है कि हम मालिक होकर बतावा, जाए कि ना, मतलब नहीं आए तो न बिदा करबा। नहीं। अरे हे बिटिया, हियाँ आवत है। ऐसे बिटिया चढ़ा कपारे पे, भैया ने कहा भाई, इसना हियाँ रे। कहाँ गए उ? लागत गए बे खेते के। देख ही ले, ऐसे खेते से हमारी जिन टहरावा करा, समझे? ये हमारे ही ना चलता ही। हम बोला ही जावत है। ये सार एकदम पगले का। बिटिया कपारे पे है सार। तोर बुढ़उआ हिन जाबे के नाहीं कही। ऐसे ना है बाबू, हमार दुनिया जीते उते ना। हैं। हमार घर बना रहे तो तू कुछ बना, तू ठेहुने से मार दी। अच्छा, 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 चला। हाँ। ए मिर्चू खाइए है सारे का पानी नहीं का पूछी। काहे? तोहरे दुआरे आए, तू पानी ना पूछबा? अरे, ई सार कुछ लिया ही नहीं बाटे। चुप मार, कैसे रख, चुप रहो बस। का कहे, का कहे? कुछ नहीं, कुछ नहीं। कुछ कहे का? नहीं, नहीं। ए दुल्हनिया। हाँ? अरे गोड़ हमार धइले एक दाएं के। अरे बड़ी रे बड़ी, राम रे। का बा बाबू? नहीं, नहीं, निक हो। देखे कितनी संस्कारी बा, हमें बताओ। हाँ, हाँ। ऐसन कर, हाँ। बैग ले ले, चल। एकरे सारे मिर्चू की, ठीक है। तू सारे खुदे मिर्चू कहा, कुछ लिया ही ना। पानी तक ना पिया सारे, तक तो शर्म ना लग। ससुर है बैग, देख ले, कुछ खाई नहीं ये। नहीं, नहीं, नहीं। अब तुम्हें पानी पियाई। दुल्हनिया, बैगियो कहाँ पर? भैया, हाँ, ले जाओ। देखी, लइके आवत है। लेके आओ। ये दुल्हनिया बैगिया। हाँ बाबू, चलो। चल, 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 चल। चलो। माँ जावे मन ना कहत बाबू। जा बेटी, जा, जा पढ़ाई करे जा। चल, जाए मन ना कहत, कब तक रहबे? जाए मन ना कहत बाबू। जात के हो कि नहीं, जा, हट। जात है तोर की कबहूँ नहीं आओ। हाँ जी। हाँ, चल, जात अगर है। मिर्चू सारे खेल ना कबहूँ, तो हाँ। ये साले। 1 रुपया साहब भी जाए ना तो भोरी वाला। का दुल्हनिया कैसे रहे? वैसे रहे, बुढ़ऊ देखत है, दुबराई गई है। झूठ है, एक के लिए आए अपन बाबू लगे से। हाँ, तब तोरे सामने मुँह में मुँह बुढ़ऊ जाता। ए! ई भोसड़ी ले का है करत बाटे? चूतिया सारे। बी! ई सार का ABC करत बा? दोबारा करा सारे, तब बताई भोसड़ी के का। ए! नहीं सर, एक तो पकड़ता है। अब हाँ, ये सारे कराई था। सारे हमरे पतोह देख के आए करते थे। ई, हम पढ़त ही ABCD, तोहरे पतोह देख के बड़का चला है। ABCD अबले ए करता, हमका देखे नौटंकी बताओ था तू। कौन नौटंकी बे? शर्म ना लगे साथ हो रे। तोरे मेहरारू का है हम देखी। कहता हूँ, ए, बुलाओ था। हम पढ़बो न करी। नहीं, नहीं, पतोह ले ये सारे ए करता है। शर्म ना लगे तोहरे, लठी देख चाप दे रही है बाबा पे। ये है का दिमाग डिस्टर्ब, वैसे भी स्कूली में आज नहीं बताए पाए, हम पढ़त ही, तू आई है, हमका बकचोदी बतावत है। ऐसे पढ़ी जात है। तुम्हार चले गया है। हाँ, ये है बड़का, इनके पतोहू देखत है। तो तैं सारे कात रहे, ए? यार, हम पढ़त है काऊ, ए? कब लवंडी सरऊ जवन है, हमका पढ़ावत चले गया ना, वहाँ जनता ना है। का करबा? अब आई रस्तों में बताई तो है कि। का बताऊ बे? का बताऊ, का भाई देखत है ना, बस दिमाग चल, में लफंगा सारे रस्ता में बैठे रहे, उसको पैसे काम ना है ना। चल दुल्हनिया। एक साइकिल ससुर के ना ही, बात इतनी बड़ी बड़ी भी। हमरे पतोहिए के देखत है।